तू चली जा, हम अपने बाबू के तेरही ओरही कुल कइ लेब। स्वामी, ए हालत में हम तोका अकेले छोड़ के ना जाब, तू कैसे रहबा, अरे, कैसे ना? हम कहते ही तू हियाँ से चली जा, हम कोटक चाउर बा और गेहूं बा, ओसी तेरही कइ लेब। एकदम हमार नैया भंवर में फंसी ब सरवा, हमरे कुछ समझाइन में नाहीं आवत बा, हम कौनी ओर जाई, काउ करी। कहाँ? जात ही मंदिर पूजा करे। अब मंदिर पूजा करे काउ जात हू? पूजा करे तू का उचार लिहू वहाँ? का उचार लिहू, एका बतावा। जब से तू पूजा करत हू, जय सास तू बरत रहत हू ना, हमरे घरे में कुछ ना कुछ अनहोनी होइ जात, ठीक बा? ई पूजा परतंगा ना होए, लौटा, वापस लौटा अपन कदम, अब वापस घरे में पूजा जा। परतिंगा होए, ठीक है? भगवान अनहोनी नाई करता है, जेकरे नसीब करम में जोतना जोन लिखा रहत उतना ही होत है, ठीक है? तू पूजा कइ का उचार लिहू वहाँ? पूजा कइ कुछ पाऊ? हम बहुत कुछ पाई गई। अरे मार, बिल्डिंग बनवाए लिहे हो तू कि महल, सोना चानी जड़ उठा बा? हाँ, जड़ उठा होई सोना चानी। देखा, इंसान अइसन चीज है ना, ओका केतनो मिलत रहे, लेकिन उ कभो न कहे कि हाँ बस भगवान, अब बस करे, इतने हमका चाहे। उ कहे जितने मिले, आवा और, आवा और। तू जौनी साल हमरे घरे में आऊ है, शिवरात्रि के तू बरत रहू, वही साल हमार माई मरी, ठीक बा? अगर तोहरे बरत में ताकत होत, हमरे माई कुछ होत? हाँ, तो तोहार माई उतना दिन के लिए आए रहीन, उतना दिन उनका नसीब भाग रहन, उतना दिन जीन, फिर ओकरे बाद भगवान उनका वापस बुला लियन, तो ओमे भगवान के कौन दोष है, हमार कौन दोष है? हाँ, तो का करे, तू पूजा पाठ करते यहू, जौन होए के होए, उ होए। हम पूजा पाठ करब, चाहे जौन होइ जाए। देखा जी, हमार साला कौनो गिनती ना है घरे में। अपने मन जब करेंगे पूजा पाठ, तो का हमरे लगे आवत हो? घरे काम खतम होइ गए बा। अब मिस्त्री सारे ईंटा कुल इधर उधर कइ दिहे हैं, एका सही बनाए नाहीं पाए हैं। बताओ, फोरी जाए हैं ये। ए, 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 दुल्हनिया, कहाँ चले? अब बाबू, जात ही मंदिर में शिवरात्रि की पूजा करई। अरे, शिवरात्रि की पूजा करा, तोका बतावत या का फलित होत बाटइ? जब देखा तब नुकसाने होइ जात बा हमार। कहूँ तोहार नुकसान होत है, कतौ तोहर बेटो के नुकसान होत है, तो ओमें हमार कौन गलती है पापा? एक चीज ई बतावा, पहिला बरत रखू, हमार मेहरारू खतम होइ गई, अब का चाहत या हम खतम होइ जाई, दूसरा बरत रखबू? अब बाबूजी देख ला, हमार बात ध्यान से सुन ला, भगवान के दोष में जिंदा, ठीक है? तोहार बुढ़िया इतने दिन के लिए आए रहीन, अब इतना दिन रहीन, ठीक है? अब उ मर गइन तो ओमें भगवान की गलती कौन है, पूजा पाठ की गलती कौन है, कौन हमार गलती है? अरे भगवान की न गलती बा, गलती बा एमन तोहार। जब तू आऊ है तबे जान ला हमरे घर में कुछ अच्छा होत नाहीं है। अगर हमार गलती हो तो तू ना निपुर जाता, जिंदा थोड़ी ना रहत्या। एकर मतलब तू मनावत यह कि हम निपुर जाई? देखा ससुर जी, हम कुछ ना मनाते, हम जाते पूजा करे, ठीक है, हमें रोक टोक ना करा, हम केहू कहे से मानब ना। आ जा घरे में। हे भगवान, देखा, ई तक ससुरी अपने मन बढ़ के बाटे। पहिले चलते ही बेटवा से बताई थने। हे भोले बाबा, ई हमरे साथे का होत बा? लागत बाटे ये महाशिवरात्रि में हमार गर्लफ्रेंड हमें जरूर धोखा दे। उ अपने मनसेधू साथे महाशिवरात्रि मनावत बाटे, हमरे साथे नाय मनावत बाटे। हाँ, सही कहत, हम अपने मनसेधू के साथे मनावत ही, तबे तोहरे चक्कर में मरी जात ही हम। मरी जात हू, ई बतावा, आधा घंटा पूरा लेट बाटू, तो कहाँ तू रह गई रहू? अगर हमरे बारे में जान जाबा ना कि हम कौने दुखे, कौने विपत्ति में रहे, तो तूहू जान ला एकदम उदास होइ जाबा। अरे बतावा, का दुख है, का विपत्ति पड़ी तोहरे ऊपर? अगर तू हमसे इतना प्यार करत हो, तो हमरे बारे में जान ना सकता कि हमरे सब ऊपर कौन मुसीबत आई होए। अरे तो कैसे तोहरे लगे फोन लगाई? ए, पूरा नंबर तोहार मनसेधू सरवा ब्लॉक करे बाटे। सुना, हम आवत रहे ना शिवरात्रि के पूजा करे बिना, हमरे ससुरे वाले आवइन नाहीं देत रहे, ना हमार मनसेधू, ना हमार बुढ़वा। हमार मनसेधू कहत है, "शिवरात्रि के दिन ते हमार महतारी खाए नहीं गे रहे," और हमार बुढ़वा कहत है, "शिवरात्रि के दिन ते हमार मेहरारू खाए ले गे रहे, यही बरे शिवरात्रि के नाहीं आवे देत रहे पूजा करई।" रानी, तू रुच्चो टेंशन ना ला, हमार तहार मिलन ना, सीधा भोले बाबा लिखे बाटेन। तबई देखा, हर महाशिवरात्रि पे हमार दुइ जने के मिलन होइ जाथे भोले बाबा के मंदिर पे। ई तो बात सही है। खड़ा हो, भगवान के लगे थोड़ा मन्नत उन्नत कुछ मांग लेवा जाई। हे भगवान भोलेनाथ, आज हम दूनों जने साथे शिवरात्रि मनावत ही। जौन हमार बॉयफ्रेंड है, एनकर आयु खूब लंबी होइ जाए। जौन हमार बुढ़वा, हमार मनसेधू है, ओनहू का आयु हमरे बॉयफ्रेंडे के लग जाई। हमरे बॉयफ्रेंडे के जौन घर दुआर है, उ दुइ तीन चार तल्ला के मकान बन जाई। और जौन हमार ससुराल है, उ ससुराल के घर एकदम टूट के एकदम नरक बन जाई, नरक। हे भगवान भोले बाबा, जैसे हमरे सास के बोलाइ ल्या, वैसे हमरे मनसेधू और हमरे ससुरो के बोलाइ ल्या। उनसे सबसे हम अघाइ गई। खाली हमका अपने बॉयफ्रेंड के जिंदगी चाहे और केहू के जिंदगी ना चाहे। कहाँ तोहरे मनसेधू और ससुर के बोलाइ ले? ऊपर। अच्छा, भगवान के लगे? और का? हे भोले बाबा, चाप के आशीर्वाद दा, चाप के। अच्छा, ई बतावा। हाँ। हम तो तोरे लिए इतना मन्नत मांगे, लेकिन तू हमरे लिए कौ मन्नत नाहीं मांग्या। अरे, तोहरे लिए हम इतना मन्नत माने, इतना मन्नत माने ही ना, अगर लिख देई ना, अब पूरा पूरा 100, 200 कापी भर जाए। हे भगवान, अगर यह शिवरात्रि पे हमरे मनसेधु और हमरे ससुर के बोलाइ लेबा ऊपर, त हम हमार बॉयफ्रेंड आउब एह मंदिर में बियाहव करब और 1 किलो लड्डुओ चढ़ाउब। कहो। हाँ, हाँ, बात सही है। कहत ही। हाँ। हम तो अब तोहरे पूजा कइले। तो का करे हमार पूजा करबो, हाँ? ओ शंकर जी पूजा होइ गई, लेकिन अब दूसरका शंकर जी के ना पूजा करी, हाँ? अरे पगलई हो का? शंकर भगवान के सामने हमार पूजा करबू, भगवान गोस्साइ न जइहीं? ठीक है, जय हो भोलेनाथ, हमार जौन है अर्जी स्वीकार करा प्रभु। अच्छा लगा। कहो। हाँ। तोहार नान नान गोड़ है, गिराइ त न देबा? अरे गिरबू त प्लास्टर लागे, ज्यादा दिक्कत ना ला। हमरे प्लास्टर न लागे ना, तोका सीधा भगवान के पहुँचाइ देब। अरे राम हो राम, अबे भोले बाबा के सामने कितना लंबा लंबा डायलॉग मारत रहू, अब मार देबू हम्मै? अरे मजाक करत ही, और आज के तोसे मजाको नाहीं कइ सकित का हम? ठीक है, बैठा। हाँ, लइके चला, चाट चाउमीन खिया देता बजारे। चाट चाउमीन खाबो? हाँ। आज व्रत नाहीं बाटू? अरे हाँ बाटी, भुलाई गे। भुलाई गे, हमें लागे बाटे व्रत नाहीं, में बहकावत हो तू। नाही, नाही, व्रत ही, जिभिया लड़बड़ाई गे चाट चाउमीन देख के। ठीक है, ठीक है। अच्छा ला जल्दी। गिराया जी। अरे ला, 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 ला। और तू बोल दे तो साला गाड़ी बंद हो जात है। अरे का जनी कैसे गाड़ी लेहे बाटे कबाड़ी, ई चलुए नाहीं होत। जब जब तू बोलत हो तब तब हमार गाड़ी बंद हो जात है। और तोहार कहे का मतलब है हम नसुड्डही है? हाँ, हमार मनसेधुओ कहे हम नसुड्डही है, हमार ससुरो कहे हम नसुड्डही है, अब तोहू कहत हम नसुड्डही है। अरे रानी गोस्सा जिन, हम मजाक करत रहे, जैसे तू ना मजाक करू वैसे। इतना बड़ा हमसे मजाक जिन कर, करना है, गटे धक मिरोर दे, मर जाबा। ठीक है, सॉरी, अब मजाक न कर, बैठे। हाँ, ठीक है, लइके चला गाड़ी। हम तो कहबे कला कबाड़े में दइया बा। ये एक बाटे बाबू देवाए हैं। हाँ, ठीक बा। ठीक है, चलते हैं। हाँ, हाँ, चला, चला। जाई? नहीं, चला तोहई अपने घरे में घुमाई देई। चला। अरे ढेर के जिन पगला, देखा तहार ससुर आए बाटे, जा देखे कौनो देखत न होए। हम चलत बाटिया, अगले महाशिवरात्रि फिर भेंट होए। ठीक है, बाय। Bye, bye, bye. निके निके जाया। बाबूजी नमस्ते। आई गऊ तू? हाँ, आई गे। पूजा पाठ कइके? हाँ बाबू, आई गे। का मांगू भगवान से? भगवान टपक जाई? नाही, भगवान से जौन चीज मांगे अगर पूरा हो जाए तो अच्छी बात है। मांगे है कि तोहार जिंदगी बहुत सफल रहाई और इतना ही ना, तोहार आयु खूब लंबी हो जाए। हम इहे भगवान से माने हैं कि हे भगवान जल्दी टपक जाए। का कहू है? कहे हे भगवान, हमार ससुर स्वस्थ होइ जाए, जौन सब गलत फमली में जियत हिन, उ सब छोड़ दें कि पूजा पाठ करे के वजह से तू मर जाबा, तोहार बेटवा मर जाए, तोहार मेहरारू मान ला मरिन गई बाटे। एक चीज कही तो का? हाँ, कहा। पूजा पाठ त होई गए तहार। हाँ। लेकिन व्रत जिन रखू। काहे के? हम एक हियाँ शिवरात्रि व्रत ना चाहते। लेकिन हम रखे ही। रखे हा? हाँ। फिर कौनो अनहोनी होए, एका जानत रहू तू। अरे त अनहोनी होए तो होए दे, अनहोनी केउ टाल नाई पावत बाबू, होए का जान ल जाने। अगर कौनो संकट विपत आवे के रहे ना, तो आए के रहे, हमरे तोहरे के वजह से रुके ना उ। एकर मतलब तू चाहत या कि घरे के विनाश हो, केकर घर बनावे चाहत हू, ई बतावा? अपने बॉयफ्रेंड के। का कहू है? अपने मनसेधु के। अपने मनसेधु के सोचत ही खूब बढ़िया अच्छी कमाई धमाई होए, नौकरी बढ़िया लग जाए, अच्छा घर दुआर बन जाए, महू रानी की तरह जिंदगी जी। अरे जब से आई या का वो अच्छा घर दुआर ससुरी जोन अच्छा रहा वो खराब होइ गया। अब बेटवा सार कमात रहा दिल्ली, आई के घरे बैठे बा। हम तो भगवान से मनावत ही घर गिर जात तो बढ़िया रहत। का कहत या, कुछ समझ नहीं आवत बा। हम तो भगवान से मनावत ही कि पे ना प्लास्टर चढ़ जाए, पेंट होइ जाए, तब नीक लागे देखे में घरा। अरे ठीक है, जा निकरा हियाँ से हटा। बाबू मशीन ना डाले हा का, करो कम सुनत है। अरे जा निकरा। हाँ, जात ही ना, का चिल्लात हा? जब से आई यहाँ ससुरी के पता ना का होत बा हमरे घरे में। घरे हमरे अनहोनी होत बाटे। ये बतावत यहाँ मंदिर पूजा पाठ करे से हमार पता ना कौन हवेली खड़ी होइ जाए। हे काका, हे। का बिटिया? अरे तोरे पतोहिक ना एक लड़के ले आई रोडीप छोड़ के गवा ह। लड़किया? हाँ। ओकर भाई होई रहा होए। ओकर भाई होई ना रे, हमरो आँख बटे, हमहू चीन्हे ठीक बटे, छुपावा जिन करा कौनो बात। एकदम चिपक के बैठी ना, जैसे रात मनसेधु रहा ना ओकर। हे भगवान, मनसेधु त हमार बेटवा अटे, ऊ केकरे साथे घूमत रही? एकर मतलब मंदिर गई रही, अपने यार के साथे? हाँ काका। एक काम करा बिटिया, तू जा अपने घरे, हम जात ही ससुर, जौन लियाई के यहाँ जैसे ना वैसे भोगा ये ससुर। हाँ, बतावा, संभारे रहा। हमार नाक निखुरा कटावत है ये। नाक निखुरा ना, एक दिन तोहन के मुआई दे। अहिया निपोरी लाल, तू करत का हुआ? नलका चलावत है राजू बाबू यार, आन्हर आ का, तोरे देखात नहीं हम काउ करत ही। अरे ससुर, अब तू हमका आन्हर बनउबई करबा, ई बतावा। हाँ। जवन माई तू घरे में लिया के बैठाए हा, हाँ। वो पता ना केकरे साथे गाड़ी टहरत यहाँ, पूजा करत यहाँ मंदिर जाई के, तू तो हियाँ बैठा हा। माई तो मर गई है राजू, माई कहाँ से वापस घर में आई गई? अरे सारे, जौन तोहार मेहर आई बाटइ, नाक निकुरा कटावत बा हमार। हाँ तो ये से बतावा ना हमार मेहरारू, काउ कहे हमार मेहरारू? अरे तोहार मेहरारू ससुर, हौ परछिया जौन बाटइ। हाँ। देखे से कि ही सड़किया पर एक ही लौंडा ओका उतार के चला गवा। हम तो जानित हमार मेहरारू गई रही पूजा करे, कौनो आ रहा हो ओका छोड़े। अरे सारे चपक के बैठे। चपक के बैठी रही? हाँ। अब बाबू काउ करी, हमार दिमाग काम ना करत बा। अरे सारे करबे का, तू ओका घरे में निकाला। अपने घर में निकाल दे? हाँ, तब का? ठीक बा, अब्बे हम यहीं लागे जौन आए, उनका अपने घर में से निकाल देइत है। हाँ, बदनामी होए से पहले ओका घरे में निकाल देंगे से। ठीक है बाबू, ठीक है। हाँ, निकाला। सारे नहीं त बतावा पागल ससुर, हियाँ एक तू नलका चलावता बिना फालतू के, और तोहे मेहरारू साथे पूजा पाठ के और करत बाटे। जल्दी सारे घरे में निकाला ओका। हाँ जानू, हाँ हम पहुँच गए। अरे तू परेशान जिन हो रचकियो, हमका केहू नाहीं देखे, आगे पीछे ऊपर नीचे केहू नाहीं देखे। हम तो बस रानी की तरह बैठ के कुर्सी पे और तोसे बतियात ही। वही हमार मनवा नाहीं लागत है, तो कह 2 घंटा मेरे साथे रहे ला रहा। ठीक बा दीदी, बाद में बतियाबई। बतिया लो दीदी से। हाँ। तोहार पूजा परतंगा होइ गई? हाँ स्वामी, होइ गया। भगवान से तू कौन आशीर्वाद मांगू, हमका जल्दी बतावा। हम तो भगवान से आशीर्वाद मांगे हैं, हाँ। कि जौन हमार मनसेधू हैं, उनकर हमरो आयु लग जाए, वो जुग जुग जिए, हाँ। खूब अच्छे से रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें। और कुछ? और का, हाँ। यही कहे है कि जब तक हम रही, तब तक हमार मनसेधू मेरे साथे रहें। और जवन गड़िया चपक के बैठ के आऊ है, तो ओका जवन लौंडवा छोड़ के रहा, उ के रहा? लौंडा गाड़ी, ई का बात करता स्वामी? गाँव में जवन परछिया ना आइबे, हाँ। परछिया तोका देखे, तो गेहूं में जानता हूँ, उ हरियर उखाड़त रही, तू ओका देखू ना, तोहार जवन काला कांडी बा, उ सारा अपने आँखें में रिकॉर्ड के रही। फिर आके बाबू हमरे बताए सा, बाबू हमका बताए ना, हम तोरे लगे आई है। अरे, उ देश के राड़ी है परछिया, ओका तू ना जानबा। बाकी उ परछिया छिहतरी हइये बाटे, हमार बात सुना। आई रही एक दिन हमरे लगे मेहंदी लगवाए बर, कहे भाभी लगाई दे तू, हम जाबे सहेली बियाह में, मना कर दे रहे। उहे उ बदला ले चाहती, झूठे झगड़ा लगवावत ही। परछिया देश के राड़ है, छिहतरी आए। तू बहुत बढ़िया सती सावित्री है ने। हाँ स्वामी, हम तो सिर्फ तो स्वामी, स्वामी, स्वामी। और जाबू तू, और जाबू, हाँ? अरे हे भैया, काहे तू मारत है हो? हमरे घरे के मैटर है, हमार मेहरारू है, हम चाहे जवन करी, अगर ई गलत करे, ओका मारब ना। अरे भैया, हियाँ घर में बैठ के का गलत पहले सुना, जब तोका हम पंचायत करे बोलाई, तो हमरे घरे आओ, ठीक बा? हाँ? का की हमको छोड़ा, हटा। आई एन पंचायत करे, बचाओ, आई हो। अरे भैया, ओका बेचारी क जिन मारा, हड्डी उड्डी टूट जाए, इतना मोट मोट तहार हाथ बाटे। ये एक लड़के के साथ है ना, हाँ। चपक के बैठ गए रहे दर्शन करे, बतावा, इनकर मनसेधू हम ही, हमसे ना ये कह पाइन। कहाँ दुल्हन? कहा कि झूठ बोलता है, हम सवेरे जात रहे, ये हमका मंदिर जाए से मना केन, बाबूजी मना केन, केन, तू न सुड्डाई आओ, तू जब जब मंदिर जा, तू शिवरात्रि पूजा कर, तू केहू का हमारे घर में जात, हमारे बुढ़िया खाए। हाँ, तो का जरूरी रहा, ना गई हो तू? हे भैया, हे, वो बे नई दुल्हन है, ओकर जवन में आए पूजा पाठ न करे। हमार हथवा खजुआत है, ठीक बा? अब भाई हम थूक मार देब, निकल ले। जब तोका अपने घरे के हम फैसला करे बोलाई, हमरे यहाँ तबे आऊ, तू पड़ोसन आऊ, पड़ोसन बन के रहा, बीचे में जिन आग लगावे आवा करा, ठीक बा? आग लगावे नाहीं आवत है, तू तो बेचारी चिल्लात रही, हम एकर चिल्लात सुन के दौड़ी चली आवत ही। अच्छा, तोका ज्यादा हमदर्दी बा इनसे है? बैठ, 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 बैठ। ए बेटा, इनका, चुप रहो। जिन मारा, इतना पाथर के ओकर करिया सरिया टूट जाए। इनका हम अब मारब ना, ठीक बा? हाँ। इनका हम सीधा हमेशा के लिए घरे से निकाल देब। हाँ, तो इनके भाई बाप के बोलाए कि इनका नहीं, भेजवाई इतने। हम भाई बाप के ना बोलाउब, आँख जिन मुलमुलावा हमरे यहाँ, ठीक बा? इनका अब्बे यहीं लागे, हम खदेरब। उठा, उठा, चला। स्वामी। स्वामी वामी ना आए, तू वहीं लड़के के बोलावा, तू जौने गाड़ी बैठी रहू, वहीं साथे बैठ के अब्बे चली जाए अपने नैहरे या फिर ओसे बियाह कर ले। कहो भैया, तू एका पकड़े रहा का? हाँ, इनका हम देखे रहे एक लड़के के साथ है ना, गाड़ी चपक कैसे बैठ के आवत रहे, जैसे इनकर मनसेधू रहा। तो तोका लड़कियों को पकड़े चाहत रहा ना, उसके साथ बियाह करवाए दे होता। अब इनका अकेले भेजत है, ककरे दुआरे जइहाँ? हल्ला करा के अपन बदनामी कराई, हाँ? चल निकरा, निकरा, निकरा। स्वामी, ऐसे जिन कर, हम तोरे आगे हाथ जोड़त हई। स्वामी वामी ना हो तो, तू निकरा भैया। ताकि ऐसे हम करो निकरा, मार मुड़वा खराब है, मार देब। ए, देखा दुल्हन, हम कुछ निकल नहीं कर सकती। निकल, निकल, तू भागा, जा। हम जात हई, तोरे दुआर थूके नहीं। अरे जा, तू ढेर पंचायत में बतिया। जा। काका हो, ए काका, तोहई का भा? काका, ए काका, इतना जल्दी काहे मर गया? अरे मोरे काका, काका हो, ए काका। का भा, का भा? भैया, तोर बाबू मर गए हैं। अल्लाह, जौने के डर रहा, उहइ भा। हम एका कहत रहे, जिन बरत रहो, जिन बरत रहो, लेकिन इन्हें सबके खाए ले जाए। हमरे माई के पिछली बार शिवरात्रि के बरत रहे, खाए लेगी, अब के हमरे बाबू के खाए ले गई। हे पगला, तोर बाबू सोवत हन है। सोवत नाहीं हन काकी, हम खुदे देखे हैं। अगर सोवत होते ना, ससुर जी। तो इनकर सांस वांस चलत। ई तोर मेहरारू ना कुलक्षणी ना है, अब एक लड़के के साथे घूमत रही। अरे मोरे बाबू। अरे मोरे बाबू। चुप। रोवत या देखा, झूठे सुसुक का ढीलत या है। हे भैया, हे, उनका हरकत रहे ना, दूसरे दिन सतावा। लेकिन तू ओका बेचारी के मारत रहा, देखे तार बाबू खुदे मरि गए हैं। अरे मोरे बाबू। सारी कमी एकरे यहाँ जानता हूँ। लुकाना मोरे बाबू। देखा ता तोरे बाबू बदे कितना रोवत बेचारी बिना मोह माया के। सासू तो छोड़ के चली गई रही न मोरे बाबू। हे दुल्हन, हे दुल्हन, जिन रोवा। भटक गया बाबू। हे दुल्हन, जिन रोवा, उनकर उमर समय होइ गया। हमका लागत ना, ई शंकर जी से मनता माने रहे कि हमार पूरा परिवार के विनाश हो जाए, तबे धीरे धीरे हमरे परिवार के विनाश हो जात बा। एक दिन हमार माई बाबू मर गया, एक दिन हम मर जाब। अरे मोरे बाबू, ऐसी बात नहीं ना स्वामी, हम तो चाहत रहे बाबू पूरी जिंदगी जीत न मोरे माई। हमार पूरा घर बर्बाद हो जाए, ये जान ला। तू जल्दी से जल्दी हमरे घर से निकल, तोहार जरूरत नहीं बे। अब कैसे तेरा ही तोहार हो मोरे बाबू। भौजी टेंशन काहे लेत हो, तेरही होए 13 दिन बाद। बेटवा साढ़े से नौ तेरही ओरही करिए, तू टेंशन जिन ला। घर में रासनवा नाही बाटै मोरे चाची, कैसे जिंदगी जीबा स्वामी अपने बाबू के बिना। तू चली जा, हम अपने बाबू के तेरही ओरही कुल कइ लेब। स्वामी, ए हालत में हम तोका अकेले छोड़ के ना जाब, तू कैसे रहबा, अरे, कैसे नहीं? हम कहते तू हियां से चली जा, हम कोटक चाउर बा और गेहूं बा, ओसी तेरही कइ लेब। हे दुल्हन, इतना कहा था नहीं, निकल ला। काहे के मौसम खराब बाटे, कहूँ तोका और मारे पीटे लगी ही। अगर स्वामी तू यही चाहता है तो हम छोड़ के जाता ही। हाँ, तू जा, जा, नहीं तो धइ लेता है बाबू। बढ़िया भवा तू मर गया, वही हम चाहत रहे। अरे मोरे बाबू। धीरे धीरे ना ई सब के खाए ले जाए, एक दिन हम मर जाब। तहिन बच्चा ही है, तहिन कुछ दिन में चला जाबे। ए बिट्टी, जा तू गाँव में दो चार ठे मनई भेज दे तू, बाबू के हमरे किरिया काम करा लेते हैं। ठीक बाटे, हट जाते भेजी थी। का हो जानू? बोला, का करी बोलाऊ है? तोका खुशखबरी देबे रे बोलाए हैं। खुशखबरी? बतावा कौन खुशखबरी है? जैसे जैसे शंकर जी से हम जौन है मांगे रहे वरदान, शंकर जी वैसे वैसे करेन। हम चाहत रहे हमार बुढ़वा टपक जाए, हमार बुढ़वा मर जावा। ए, तहार ससुर मर गया? हम तोहसे एक बात कहे चाहत बाटी। अरे पहले हमार बात सुन ले, तब अपन बात कहा। हाँ, कहा। जानता, अपने मनसेधुओ को मार दे, तुहू के बारी रही, लेकिन ओकर ना हमरे तोहरे बारे में सब कुछ पता चल गया रहन, उ जान गया रहन, हमका घरे से मार के निकाल दे, ना इतना हो हम लइके रपटी ले आइत। ए, तोसे एक बात कहे, कहे। पहले कुछ जिन कहा, सुना। अब तू चला, हम दोनों जने भाग के मंदिर में बियाह कइले, एक दूसरे के साथ रहा जाए जिंदगी भर, ओकरे बाद कहब सुनब तो लगे रहे। अरे रुका, पहले हमार बतिया सुन लेबू? हाँ, सुनाओ। हम तोसे कहे चाहत ही ना, देखा हमार बियाह पर गया है, हमार तार रिश्ता खतम, हमार साथ तू छोड़ा। बतावा ले, तू महाशिवरात्रि भूखी रह रही, अपने सास खाए डारू, अपने ससुर खाए डारू, अब बारी बाटे अपने मनसेधू क, अपने मनसेधू क खाए ले जा। मान ला, जहाँ तू हमरे ऊपर गुस्सानू, तुरंत भोले बाबा से आशीर्वाद मांगू, इधर आ, फुर, सफा चट होई के। नहीं, नहीं, तोका कुछ ना होए। हम तोहरेन बरे ती कुल करत ही, इतना बड़ा चक्रव्यूह रचे कथा बरे, तोहई पावे खातिर, और तू ही अगर ऐसे हमार साथ छोड़ देबे, तो हम कहाँ जाब, कौनी ओरी लागब? देखा, हमें माफ करा, हमें जाए दिया। हे, हे दहिनतिया के देखा हो, ई तो हमका छोड़ छाड़ के चला गा, आपन बियाह करे जात बाटे, एकर बियाह एकरे घरे वाले फान दे रहा। बतावा, हम कौनी ओर के होई? हमार मनसेधू और हमरे बारे में सब कुछ जान गवा, हमका घर से मार के निकाल देस, यही होत है। हम जो ना, ना घर के भय, ना घाट के भय, अब कुकुरन की तरह एहर ओहर डंक मारी। बतावा, काव करी राम? इतना निक हमार सास ससुर रहन, इतना निक हमार घर रहन, लेकिन हमहिन उल्टा सीधा मानता मांग मांग के सबके खाई ना है। अब अपने मनसेधू के लगे चले जाब तो हमार मनसेधू अपनउबो न करे। हम अपने हाथे अपन गला घोंट ले हैं। हे भगवान, तू ही कौनो रास्ता दिखावा। चलते ही कौनो राहे लागब, अब का करब, कौन मुँह लेके जाबे अपने मनसेधू के लगे?